अरे बाप रे बाप, बजारे से आई गइन साग सब्जी लइके, बड़ा तेज गर्मी बाटे दादा। बोलाई दुलहिनिया का एक लोटा ठंडा ठंडा पानी ले आओ, पीनी दादा, गटई सुखाई गए। दुलहिन, ए छोटका दुलहिन। का हुआ अम्मा? अरे दुलहिन, तनी एक लोटा पानी ले आओ तू ठंड ठंड, बड़ी तेज से पियास लाग है। आई गए अम्मा बजारे से? हाँ दुलहिन, आई गन, बड़ी तेज घाम बाटे, सझवा क मार घमवा चटका लागत है। ले अम्मा, पी ले ठंड ठंड, नला से चलाए के लेके आवत है पनिया, लियो। हाँ लाओ दुलहिन, यह पनिया तो गर्मी में जियाए बाटे, नहीं तो मरे लायक गर्मी भय बाटे एकदम से। हाँ, अब जाए के तनी राहत मिला है। दुलहिन, हाँ, देखा कुल हरा हरा सब्जी ले आए है और 1 किलो टमाटर ले आए है, तनी तू काट काट खाया करो, डॉक्टर तुम्हें बोले बाटे कि खून का कमी बाटे, आ हरा साग सब्जी ज्यादा ज्यादा खाया करो। का खाए अम्मा, आपन बनावल का तो खाई नाहीं मिलत बाटे। अब हिम्मत नाहीं करत है अम्मा खाना पानी बनावे का, जनबे करत ही पचवा छठवा महीना चलत बाय। नाहीं मन करत हुए दुलहिन खाए का, लेकिन तू टेंशन ना लिया, हम बड़की दुलहिन के लगे फोन लगाइत है, महीना दिन नचकराए जात बाटे, अब चली आवे। हाँ, आवे, अब इहू संभार मार ने तुहे नाहीं काम बूत कर पावत बाटिउ। अम्मा, बोलाए देतू तो बड़ा नीक रहत, अब हमसे काम वाम नाहीं होत है। ठीक है दुलहिन, हम ई लागे फोन लगावत है बड़की दुलहिन के लगे कि चली आवे। ठीक है अम्मा, बतुआई लो, हम जाइत है सब्जिया लेके। नहीं दुलहिन, तू जाओ अंदर, सब्जिया गढ़ू बाटे, हम लेके आवत है, जाओ तू। ठीक है अम्मा। ला लगाई के बड़की दुलहिन के लगे फोन और कह दी कि दुलहिन चली आओ, छोटकी के या धारा बाटी, नाहीं काम बूत कर पावत बा, अरे महाकुल में करे के मना नाहीं करत है। हेलो। हाँ अम्मा, नमस्ते। खुश रहा दुलहिन, सदा सुहागन रहा। और अम्मा, कैसन बा तोर तबियत? ठीक बा ना? दुलहिन, हमार तोर तबियत एकदम ठीक बाटे। तार देवरान अब नाई कुछ कह धर पावत बाटी, जनबे करत हू पचवा छठवा महीना चलत बाटे, तो आई जातू तब नीक रहत। अच्छा, छोटकी आई गई नैहरे से अम्मा? हाँ दुलहिन, आई गई है, परसैया आई है, लेकिन उनके उठे बैठे कुल पार भय बाटे। दुलहिन चली अउती तो बड़ा नीक रहत। अरे अम्मा, ऐसन बात बा तो हम ही लागे भाग के आवत हई। हाँ, हमार देवरान इतना परेशान बाटी, हम कौने दिन रात खरती हई। हम आवत हई अम्मा ही लागे। हाँ दुलहिन, अपने भैया के लिया के लेके चली आओ। ठीक है अम्मा, तू रखा फोनवा, हम अपन लुग्गी लुग्गा जौन बाटे हार वार कुल बैग में भर ली और आई। ठीक है दुलहिन, आओ। बहुत समझदार हमार दोनों पतुआ हई, भगवान ऐसे पतुआ सब कह दिए। दो दिन बाद। अरे दादा रे दादा, अब तो झुकू नाहीं मिलत बाटे, झड़ुइया मारी नाहीं पाइत है। अरे रे छोटकी, का करत है? जिज्जी, झाड़ू लगावत रहन। हे लाओ, लाओ, हे लाओ झाड़ू। झाड़ू लगावत ही? अरे जिज्जी, झड़ुइया तो लगावत रहन। जब से आए हूँ तब से जिज्जी तुही तो संभारे हो, न खाना पानी किनारे जाए देत हो, न कौनो और कामे का जाए देत हो, तब कहन ला झड़ुइया लगाई दी। आ जाहुक नाई बाटे कौनो कामे के किनारे, तुहे बताई दीत है। हाँ, हम हई ना, हम कुल संभाल लेब, कुल कई लेबे। तू आपन खाली ध्यान दे और आराम कराओ। अरे हमार जीजी, ऐसे जेठान सबके दिए, केतना ख्याल रखेलू हमार जीजी। ज्यादा चने के झाड़ पे ना चढ़ाओ, किचन में तोहार एक गिलास हम घी डाल के दाल रखे है, जाए के पी लो जाओ। ठीक है हमारे जीजी, जाइत है। आ जाओ, पी के आराम करो जाओ। ठीक है जीजी, हम अपने रहत देवरान से अपने काम कराइब, बेचारी आधारा बाटी, अब कुछ होए हवाई जाए तो उहे ठू टेंशन। खाना पानी बनाई दिए ही, देखी बूढ़ा कहाँ ही, बोलाई दी खाई लिए। दो महीना बाद। बनाए भइल खा पानी दुलहिन? हाँ अम्मा, होई गा खाना, खाबू निकाल दी? का बनाए हो दुलहिन? अम्मा, छोटकी कहत रही कि कढ़ी भात खाए मन कहत बा, तो कढ़ी भात और दाल भरी पूड़ी बनाए हई। अच्छा किहू दुलहिन, जौन ओकरे मन के बनाए के खियाई दियत बाटू। हाँ, नाहीं तो लड़का बच्चा लार वार चुआई तो खिलावे लायक मन नाहीं करी। हाँ अम्मा, जौन जौन कहत ही नाते हम बनाए बनाए खियावत है, जौन उनके मन कहत है। ठीक बाटे दुलहिन ना, लाओ परस दियो हम खाई लेई, बड़ी तेज से भूख लाग है। ठीक है अम्मा, चलो सरवा में बैठो, हम खाना वाना परस के लेके आवत है। ठीक है दुलहिन, आओ। चली अम्मा के दे दी परस के खाई ले, आ छोटकी के दे दी परस के खाई ले, अपन दवाई दर्पण खाए वाई के आराम करे। एक महीना बाद। अरे बड़की जीजी, अम्मा हो, अरे मोरे माई रे, अरे दादा हो। का बा छोटकी? छोटकी का भा? अरे हमारे जीजी, कमरिया पेटवा लइके कुल बहुत तेज से पिरात बा हमारे जीजी। अरे दादा हो, बचाओ हमें। ओहो, लागत बाटे छोटकी के टाइम होई गा बाटे अब डिलीवरी के। बोलाई अम्मा का जल्दी से एम्बुलेंस, एम्बुलेंस बोलावे और लेके चली दवाखाना। छोटका आओ, आओ खटिया पर लेटो, आओ, आओ तनी पिठिया उठिया तनी सुराई दी। बोलाई एम्बुलेंस और लेके चली तू दवाखाना। लेट जा, लेट जा खटिया पे दुल्हनिया, लेट जा, तो हम पिठिया उठिया गोड़ वाड़ा सुराई दे। अरे माई हो, अरे दादा रे। अम्मा, ए अम्मा। का बा दुल्हन? अरे अम्मा, लागत बाटे छोटकी का टाइम होई गए, ओकर दर्द उठा बाटे अम्मा। अरे बाप रे बाप, दर्द उठी गए। घर में कोनो मर्दी मर्दा नाई है, निकर जाई हमार। हाँ दुलहिनिया, जल्दी करीत है, जल्दी करीत है, टेंशन ना ले। तनी सुहराई दी तोरा गोड़वा वड़वा रे दादा, मारे दर्द से छटपटात बाटी हमार देवरनिया। हाँ हो, छोटकी के तनी हरियन ध्यान दे, मोबाइलिया हमार किचनवा में बाटे, जाए के हम ले आई और फोनवा कइ के बताई देई, एम्बुलेंसवा आई जाए जल्दी से। ठीक है दुलहिन, जा जल्दी। दुलहिन। का हुआ अम्मा? का हो? अम्मा, ले आओ छोटकी का, एम्बुलेंसवा आई गए। चल दुलहिनिया चल, एम्बुलेंसवा बुलाई लीस बड़की, आ चल ले चली तोका दवाखाना। आ छोटकिया, संभार के आ, संभार के धीरे धीरे। हाँ जीजी, आवत हई। अम्मा कहाँ रहि गई? हमन के पीछे में रही। ए बड़की जीजी, अम्मा का परगवे नाई फनात बाटे मारे खुशी का। अरे छोटकी, खुशी का बात तो हइये बाटे। हमरे घर में बाबू आए बाटे, हमरे घर का चिराग आए है, तो खुशी नाई रही? तो दुलहिन तू खड़ी रहो, हम आरती उरती थाली ले आई। अरे अम्मा, लड्डू कब खरीदे चली गई, हम नाई जान पायन। अरे दुलहिन, चियारू के मोटरसाइकिल से आवत रहन ना, तो हम कहेन तनी भर बजरिया कोरियन घुमाई ले गड़िया, तो लड्डू लेके आयन है। आज लड्डू पूरे गांव में बटाईब एक एक ठू। भल किहू अम्मा जौन लड्डुआ मंगाई लिहू, अब दु चार ठू मेहरारू बुलाई के सोहर ओहर भी गवाई देवा जाई। दुलहिन, ही नाते तो लड्डुआ लेके आयन है। आओ पधारो छोटे मेहमान जी, आओ पधारो छोटे मेहमान जी, तोहरे घर में ही तहर स्वागत है, तोहरे घर में ही तहर स्वागत है, आओ पधारो छोटे मेहमान जी। ले आ बाबू के दुलहिनिया, ले आ, चल अंदरवा बेड़ा वेड़ा बिछाई दिए है, खूब बढ़िया के चादर वादर लगाई दिए है। चल बाबू के सुताओ, अपनो आराम कर। हाँ जीजी, चलाओ, खड़े खड़े हमारे ऐसे भी गोड़ पिराए लागे। हाँ दुलहिन चलाओ, और जब तक मालिश वाली नाई मिलत बा, तब तक हम तहार मालिश करब, बुको अको पीस के। आओ चलाओ। हाँ दुलहिन, अब दुई एक दिन तो लगबे करी, मालिश वाली तुरंत नाई मिल जाई, तब तक दुलहिन तू संभाल ले, ओकरे बाद जब मिल जाई मालिश वाली तब करी। हाँ हाँ चला, आओ चलो दुलहिन, चलो कमरा में चलो। चलो जीजी। डिलीवरी के एक महीना बाद। चली छोटका के दे दी खाना खाई लिया हुए, ओकरे बाद फिर हम और काम करी। हाँ, पूड़ी सब्जी हलवा और सोठ बनाए है, खाई ले, पी ले, आराम करें। अब कुल काम होइ जाई तब जा बाबू का मालिश कई दिया। वैसे सुबह मालिश वाली आवत ही, नहवाए धवाए दिया थी, मालिश वालिश कई दिया थी, लेकिन दिना भर में हमहू एक दू दाई कई दी था। बहुत नाजुक बाटे ना, नीन भर का बाटे, का जनी कहिया बाढ़ी, आ हम बलाइब तो हंसी। हमार बाबू निन्नू मिन्नू। हाँ, बर्तन धोए लिहन, अबहिन कपड़ा धोए का बाकी बाटे। अरे बाप रे बाप, बड़ा काम पड़ी गए। का जने काहे मरवड़ मरवड़ पेटवा हमार आज पिरात बाटे। केहू के सामने खाबो नहीं किहन कि नजर वजर लग जाए। अकेले में ही खाएन है 15 रोटी और एक लोटा चाय। दोपहर के एक भदेली भात खाएन है और एक कटोरी दाल और दुई कटोरी सब्जी। उहो केउ नाई रहा जब खाए रहन तो नजर वजर तो नाई लाग है, तब काहे पिरात है? के जाने खात पियत बूढ़ा के आँखी लाग ग हुए। वैसे ज्यादा कुछ खाबो नहीं करतन, तब्बो का जनी कैसे नजर लग जात है। छोटका दुलहिन। का हुए अम्मा? बाबू सूता है? अम्मा सूता बाय, बड़की जीजी मालिश वालिश कई के गई है ना, तो सूती गए। अच्छा अच्छा, हम सोचन चली अपने लाल के खिलाए वाला ली, तो सूता बाटिन। अरे अम्मा, अब्बा उठी तब खिलाए लियो। ठीक बाटे दुलहिन। ए दुलहिन, बेटवा का फोन आए रहा, कहा था कि अम्मा हम आई थे, अब हमसे नाई रही जात बाटे, आई थे हम बेटवा के अपने देखब ताकब के का परा बा के का नाई। ई में अम्मा, निनकुआ के पापा आवत हिन? हाँ दुलहिन, अब्बा पहुँच जाई थोड़े देर में। चलो अच्छा बाटे, अबहिन तक देखिन नाई, एक डेढ़ महीना हमार होई गा बाबू भए, आवे मिल ले अपने बेटवा से। अरे अम्मा हो, अम्मा! ई बड़की दुलहिनिया काहे इतना चिल्लाती? का बे दुलहिन? अरे हमारी अम्मा, अरे हमार दादा, कान कहे अम्मा, बहुत जोर से पेटवा पिरात बाय। अरे दादा हो, ऐसे लागत बाटे कि अब्बा हम मर जाब अम्मा, बहुत तगड़ा कोचत बा पेटवा। अरे का बा हमारे बड़की दुलहिनिया का है? दुलहिन का बा तू है? ये अचानक पेट कैसे पिराए लाग तहार दादा? अरे अम्मा, 2 दिन से हल्का हल्का पिरात रहा, लेकिन ए चुनिया बहुत तेज पिरात बा अम्मा, बड़ा तेज से चक्कर आवत बा अम्मा, अब हम गिर जाब जैसे लागत है। अरे हमार बड़की दुलहिनिया खड़े आंग गिर गए दादा। अरे भौजी, भौजी का बा हो? ए माई, भौजी का होई गए? ये कैसे गिर गई? ए बेटवा आई गयो, जल्दी से, जल्दी से बंगलिया डॉक्टरवा के लिया के लेके आओ, लिया के लेके आओ, हमरे पतोहिया के देखाई का भए, कान का हमरे पतोहिया का आतरी पेट पिरात रहा, पेटवा दर्दिया से हमार बच्चा बेहोश होई गई। अरे मोरे मैया, ई का होई गया अचानक दादा, बड़की जीजी का है? हाँ, हाँ, अम्मा, हम जाइत है, ई लागे लिया के लेके आवत है डॉक्टर बंगाली का है। हाँ बेटवा, जल्दी जा, जल्दी। ए दुलहिन, देखा तो बाटू बड़की दुलहिनिया गिर गा बाटी, बेहोश होई गई, तनी उठती हो अब, खटिया पे ओलरी बाटी, उठ के तनी भर ले आओ खटिया उटिया लेटाई तो। अरे अम्मा, अबहिन हमार नया नया डिलीवरी भय बाटा, खटिया मचिया उठाए हमार पतनहर उखरी जाई। टाटी वाली, एक डेढ़ महीना से बैठे बैठे खटिया खात बाटी, पढ़ाई गई। माता जी जरा रुकिए, चेक कर रहा हूँ, अभी बताता हूँ। अभी समझ में आया पेट में क्यों इतना दर्द हो रहा है। का भे डॉक्टर साहब, का समझ में आवत है? भाई साहब, आपके भाभी के पेट में पथरी हो गया है, तो इसको जल्द से जल्द ऑपरेशन कराना पड़ेगा, नहीं तो ये फट सकता है। पथरी होई गा है? माता जी, आपकी बहू के पेट में पथरी हो गया है। इसको तकलीफ बहुत दिन से है, लेकिन ये छुपा रही थी, बता नहीं रही थी। नहीं तो पथरी ऐसे अचानक थोड़ी ना दुखता है, बहुत दिन से दुख रहा होगा। तो अभी इग्नोर मत करना, जल्द से जल्द इसका इलाज कराओ। अरे डॉक्टर साहब, हम आज का आज ले जाइत है, बढ़िया हॉस्पिटल में भर्ती कर दीत है और ऑपरेशन करा दीत है। हाँ, लेके जाओ लखनऊ बस्ती, जहाँ भी लेके जाना है आपको लेके जाओ और जल्द से जल्द ऑपरेशन कराओ, नहीं तो पथरी फट जाएगा ना तो कोई बचा नहीं पाएगा। नहीं, नहीं डॉक्टर साहब, ऐसा ना बोला, हम अपने पतोहा का कुछ नहीं होए देबै। हाँ, हम दवाई दबार दर्पण कुल कराइब, जितने जल्दी हो सके उतने जल्दी ऑपरेशन कराइब। ठीक है माता जी, ऑपरेशन कराइए जल्द से जल्द, मैं चलता हूँ। डॉक्टर साहब, चलो आओ, चलो छोड़ दीत है आपके। अरे मोरे मैया रे मैया, बड़की जीजी का पथरी होई गा बाटे। खटिया बैठ के खात रहन इतना बढ़िया से, भगवान अबहिने न पथरी दिए करा है। ऑपरेशन होई जाई तो फिर कुल घर का काम हमरे ऊपर आई जाई। ना, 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 हम काम वाम ना कर पाइब, हम भाग जाइत है नैहरे अपने। छोट का बच्चा बाटे हमरे, हम अपने बच्चा का ध्यान देई कि मोटको का ध्यान देबै? नहीं, हम ना ध्यान देबै, हम अपने नैहरे चली जाइत है। ए माता बाबू, बिहान का बिहान लेके जाई भौजी का, हाँ, बढ़िया हॉस्पिटल में ले जाई, ऑपरेशन कराई दीत है लखनऊ चाहे बस्ती। हाँ बेटवा, डॉक्टर कहत बाटे जितने जल्दी हो सका उतने जल्दी कराओ, नहीं तो फट जाई पथरिया तो केउ बचा नहीं पाई। नहीं भैया, हम अपने बड़की दुल्हनिया कुछ नहीं होए देबै, लेके जाओ। हाँ, हाँ, मत टेंशन ना ले, हम भौजी की इलाज कराई। हाँ भैया, ले जाओ कराओ। हमार बड़की पतोहिया जैसे तोहरे मेहरारू के सेवा पानी किहे बाटी, तोहरे बेटवा के होए में, वैसे अब तोहरे मेहरारू का नंबर बाटे। अब हमरे बड़की पतोहिया का तनी देखभाल करे, ओकर अच्छे अच्छे ऑपरेशन कुल निबुक जाए। हाँ अम्मा, काहे नहीं करी? मने इतना भाभी किहे ही ओकरे लिए, तो उ इतना नहीं कह सकत ही। भाभी ऐसा रहा कि उनके पार होई गा है, तो अब उहू का नंबर बाटे तो करी, करी अम्मा, टेंशन ना ले। ए अम्मा हे, का हुआ दुलहिन? अम्मा हो जाइत है हम नैहरे। का कहत बाटिउ दुलहिन, नैहरे जाती हो? हाँ, नैहरे जाइत है। अम्मा के हमरे तबीयत खराब बाटे, अब इनका फोन आया है, कहत रही बिटिया चली आओ। का कहत है रे? तोहरे अम्मा के तबीयत खराब है, तोहरे अम्मा के केउ नाई बा का सेवा पानी करे खातिर? तीन तीन ठो भौजाई तोहरे हैं, उनका सब जनी कहाँ गई? कुछ नहीं जानतन, हमें जाए के बाटे बस, हमरे माई के तबीयत खराब है। अरे दुलहिनिया, ते यही सुनत है कि डॉक्टर काव कहिस है बड़की दुलहिनिया के कि ओकर ऑपरेशन करावे पड़ी जल्दी से जल्दी, नहीं तो जान के खतरा बाटे, अ ते ओका छोड़ के जात है। तू चली जाबू तो के ओका संभारी? ऑपरेशन है, ओकर शरीर रही तो उ करी खाई। अरे तू रहबू तो दुई जन के रोटी तनी दई देबू खाए के, सेवा पानी कई देबू तो कुछ होई जाई। ए बूढ़ा, हम सबका नौकरानी होई का? सबका बनाई खियाई, सबका सेवा करी? हम ना करबे केहू वहू का, समझियो? आई छोटका, तू नौकरानी काहे बनबू? हमार नौकरानी ना बनो, हमार भगवान संभारिहैं। हम नौकरानी रहन तहार, जौन तुहार इतना देखन भाल किहन, इतना तुहे संभारन, एक काम नाई करे दियत रहन। कइके ताना मारत बाटू का बड़की जीजी, हैं? तहार फर्ज रहा किहू त किहू, अब का ताना मारबू का? अब तहार नाई फर्ज बनत बाटे हो छोटका, हैं? बड़ी जेठान होई के तहार कपड़ा लत्ता कुल धोइस धाइस, तहार जुठिया बर्तन धोइस, बनाई के खियाइस, एक काम नाई करे दीस, 4 महीना के दिन वरान जात बाटे। आज ऊ तकलीफ में आई गए तो तू अपन बोरिया बिस्तर बांध के जात बाटू नैहरे। तो वनहु तो नैहरे छोड़ छोड़ चली जात रही, तो हम ही तो संभारत रहन, करत रहन बूढ़ा। हमार कमवा बुता तुहे नाई देखात है। हम केहू के नौकरानी नाई होई, हम कह दीत है। हम जाइत है नैहरे तो नैहरे, चाहे पथरी केहू के फूटे और चाहे दगाए, हम ना जनतन। ए, अपने मन के होई गए बाटे, का ते नैहरे जावे? जब तो अपने मन के है ना, तो जा, लेकिन फिर आए ना का समझ लिहे। जब हमरे परिवार के ते समझत ना है दुख सुख, तो तोका हमें ना चाहिए सस मेहरारू। जा अपने बाप भाई घरे वहीं रहे। अधिक गाड़ू महतारी पीछे जो लुकाए के चोचो चोचो किए हो ना, मारब बस सही हो जाबो, टकलवा तार फूटी जाई। आए बाटे हमें माई दादा घरे छोड़े वाला। बहुत ज्यादा नहीं बोलत है ते, हाँ? बहुत ज्यादा नहीं बोलत है। भौजाई हमार तोरे इतना किस एहसान भुलाई गए ते। आज भौजाई हमार तकलीफ में आई गए, ओकर तोका सेवा पानी करे के मौका मिलत बा, तो तू सेवा पानी करे के बावजूद तू जात बाटू नैहरे बैठ के खाए, कम खाए का बैठ के? अरे हे देवर बबुआ, हम मरी चाहे जी, केहू कौनो फर्क नाई बाटे, तो जाए दे, तोहरे मेहरारू कतना अक्कल बाटे, तो किलिए भर तो करिहे, हमार भगवान देखिहे। जाओ तू जाओ, ले जाओ बाबू, ले जाओ, छोड़ आओ ना हो तू ही। नाही भौजी, ऐसे कैसे चली जइहैं? और चली गई ना, वो अगर बाहरे निकाल दी, तो फिर अन्ने हम घर में ना लियाबा कभौ, लियाब ना, एका समझ लिहैं। ए छोटका दुलहिन हे, इतने जल्दी नाई केहू के एहसान भुलाए जाए के चाही। तहार जेठान तुहे अपन छोट बहिन समझ के इतना तहार किहिस है, 4 महीना तुहे कोनो काम नाई करे दीस है, तहार इतना ध्यान दीस, खाए से लेके पिए तक के, तोहरे लड़का के हग्गी मुत्ती कुल धोई सफाई, आज उ तकलीफ में आई गए, तो तू सुनते भाग जाती नैहरे, हैं? ये तहार माई तुहे संस्कार सिखाए हिन? अरे अम्मा, ते कैसे कहत बाटे ई कुल? अरे ई मतलबी बाटी, मतलबी। अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। वमहामी की मेहरारू बाटी, समझे वाली बात नाई केहू का एहसान। अरे आगे गटई काट के रख दियो ना, तो बेकार है बेकार। बाद में इहे कही कि काउ किहे हमरे लिए, ई ओम्हा में की मेहरारू हुए, बाद में इहे कही और इहे देखावत बाटी। अम्मा, एका कौनो मतलब नाई बाटे बोले बलावे का, एका जौन मन कहे अब तौन करे, लेकिन हम ना राखब एका, अगर जो घर में से गोड़ निकाल दीस तो। जा, ते जाए चाहत है ना, जा, तोका हम आजाद करी थे, जा, लेकिन हमरे जिंदगी से हमेशा का हमेशा के लिए निकल जाए। हमें ऐसन मेहरारू नाई चाही, अपना काम बनता भाड़ में जाए जनता, निकल। हम कराइब अपने भौजी का ऑपरेशन और हम ही करब अपने भौजी का सेवा पानी, तोर जरूरत नाई बाटे, जा। हम केतनी मतलबी रहन, केतनी मतलबी। हमार बड़की जीजी, हमार जेठान, हमें आपन छोट बहिन समझ के हमार केतना कीन है। इतना तो हमार सगी बहिन नाई करी जितना हमार जेठान हमरे लिए की। और एक ठो हम रहन कि उनके बीमारी सुनते हम भागत रहन, कामे ना करे के पड़े तो। हमें ऐसे नाई करे के रहा। हमरे डिलीवरी के टाइम पे बूढ़ा एक के दाई फोन किहेन, भागत चली आई है जीजी। और तब से हमें एक काम नाई करे ला दी। आज 2 महीना के दिन ओराई जात बाटे, बाबू भए भी एक ठो हम गिलास यहाँ से वहाँ नाई किए, कुल हमार जीजी करत रही। और इनके साथे हम इतना बड़ा गद्दारी करत रहन, भगवान हमें कब्बो माफ नाई करिहैं। बड़की जीजी हो, हे अम्मा, हमें माफ कइ दियो, हमें माफ कइ दियो अम्मा। बड़की जीजी, हम बहुत गलत करत रहन, हमें एहसास होइ गए अपने गलती के। हम ना जाबे, हम कहूँ ना जाबे छोड़ के, बड़की जीजी। ए, चली जा, जा अपने माई लगे, तोहार माई बीमार ही ना। केहू नाई बीमार बाटे, हम तो बहाना मार के जाए चाहत रहन कि हमें काम ना करे के पड़े, हमें माफ कइ दियो। सही ते माफी मांगत है कि कौनो दिखावा करत है? नाई, नाई स्वामी, हम सही में माफी मांगत है, हम अपने किए पे पछतावा है हमें, हमें बहुत शर्मिंदगी महसूस होत बाटे। बड़की जीजी, ए बड़की जीजी। का हुए छोटका? माफ कइ दियो बड़की जीजी, माफ कइ दियो। थोड़े देर के लिए हम बहक गए रहन। इतने दिन से बैठ के खाए ना तो हमें जैसे लत लग गए रहा कि हम ना काम करी, हम बैठ के खाई। उहे कुछ सोच के हम भागत रहन। जीजी, हमें माफ कइ दियो। तू ऑपरेशन कराओ पथरी के, हम तहार सेवा करब, हम पूरा सेवा करब, कोनो शिकायत के मौका नाई दियब। ठीक है छोटका, माफ कइ दिहन। सुबेरे का भूला भटका शाम के आ जाए तो का भूला नाई कहाथिन। चलो माफ कइ दिहन तुहें। चलो रो गा ना, अब लड़का माई के दिया और जाए के खाना पानी सौकेरे बनाओ, भौजी के लेके जाई था हम हॉस्पिटल। ठीक है स्वामी, हम बनाई दी था, टिफिनियो पैक कइ दी था आप लोग खातिर। हाँ, जा, जा। चलो भौजी, तू तैयार हो जाओ, चली तू हम ले चली हॉस्पिटल, बड़े हॉस्पिटल में कहूँ देखाई सुनाई। हाँ भैया चलो, बहुत दिन से पेटवा पिरात रहा, लेकिन सोचत रहन के जने एसिडिटी बना हुए, लेकिन एसिडिटी नाई रहा भैया, पतरी होइ गए हमारे, पतरी। पतरी नाई भौजी, वका पथरी कहाथिन, पथरी। आओ चलो, नाई तो भैया कहिए कि हमरे मेहरवा कोनो ध्याने नाई दिहिन।